बाबू, हम सुने ही ना, हाँ। ये गाँव की लड़की सही ना बाटी, बहुत लड़ंकी बाटी। अब शुक्र करा, उ खुदा-न-खास्ता में उनका बियाह होइ गया। हाँ। बियाह के बाद जौन अटे झगड़ा लड़ाई भई दुइ परानी में। अच्छा। और तोहका लोटा बहाए के मार दी, तोहार मूड़ फूट गया, त का करबे? जब समय बनत है, एक बैगे बनत है। अबे तक हेरा हूरा ज्यादा नहीं मिलत रहन, जब देखाई जात भगवान सुनि लेत हैं। प्रेम, ए बेटा, प्रेम। का बा बाबू? तै हियाँ बताओ। का बा? अगर है अंदरवा। कुछ ना बाबू, खटिया पलर के मोबाइल चलावत रहे। चला ठीक है, अच्छी बात है। का बा बाबू, आज बिगड़ा ना है? ना जौन मोबाइल के नाम सुन लेत रहे, जैसे पगलान कुकुर काटे दौड़त ही, वैसे बिगड़त रहे। अरे पागल रोजे बिगड़े, आज एक ठी नई खुशखबरी आ गया है। खुशखबरी है? हाँ। का बा? बाबू, गाँव के गदेला भवा का? पागल, गदेला ना भा है। हाँ। तोरी ताई लड़की देखे है, चले चाहे देखा है। का बाबू, हमरे ताई? नहीं, गौना खाती। तो बाबू, इस तरह मजाक ना करा करा। पाँच छह लड़की देखिए, कौनो पसंद ही ना आवत है, और ऊपर से तू मजा लेता है हमारे। मजा ना लेते, ये पगला एकदम सही कहत है। सही सही बाबू, लड़की मिली है कता? नाही, मजाक करत ही तोका, एकदम हकीकत बतावत है, सही बात या। और चले क्या तुरंत तैयार होइके? तुरंत चले क्या? चला बैठा साइकिल, अब चली जाए फिर। अरे तो कपड़ा ना पहन लिया। चला ठीक है बाबू, तू तैयार हो जा बढ़िया से, हमहू तैयार हो जाए। ठीक है। आज मेरी दखोरी है, आज मेरी दखोरी है, आज मेरी। बाबू, बाबू, बाबू हो। का बा लौंडे? अरे अउबे यार, हमसे ज्यादा तुहिन सज के बहाय देता है। आवा जल्दी। ऐसे है जैसे लड़की अपने ताई देखे जाता, हमरे ताई नहीं। अरे बाबू। का बा लौंडे? अरे यार, तू तो एकदम जमाए देहा। ऐसे लागत है ना जैसे हमरे ताई नहीं, अपने ताई लड़की देखे जात रहा। हाँ, एकदम पागल है ससुर। वैसे एक बात बताई बाबू। हाँ। जमत है, एक नंबर के लागत है। लाओ तनिक मार दी तो। अरे जमब ना। बाबू। हाँ। बियाह सेट हो गया ना हमारे? पक्का है, आज बियाह तो आज सेट हो गए। सही सही? हाँ। चला बाबू, तोहका 70 रुपये संझक देब, बियाह सेट हो जाए तो। ऊ कहाँ के लौंडे? अरे तू एंजॉय कर ले है ना। चल ठीक है दे। चला। चल जल्दी करा, जल्दी जल्दी। एक बाबू। ना हुआ सब लखत होइए, एक हमका दे धइ ले। हाँ, धइ ले। अब चला, चला जल्दी। कहते बाबू? हाँ। पक्का मा बियाह सेट हो जाए ना? कहे पगलान है, एकदम पक्का है। ओमा कौनो दूरा नहीं ना। दूरा, कहते बाबू? हाँ। ई बताओ, तोरे लगे पैसवा कितना है? पैसा क हमार काम आ, ऊ हेडेक, तू पैसा क हेडेक जिन ल्या। हाँ बाबू, नहीं पता चला हुआँ चली बियाह सेट कइ के आई और घरे बजट देखी गड़बड़ान रहा, बियाहवो मना कइ दे, मजा आए ना। हम कहा थी पैसा के टेंशन जिन ल्या, अबे कहत ही ना, विश्वास ना तोहरे? विश्वास तो बहुत है बाबू। हाँ। अगर जैसे बजट गड़बड़ाए लागे ना, हाँ। जौन आपे उसरा वाला खेत है, बेच दे बाबू। काहे बहुत मुश्किल से लड़की मिली है, जानता हमरो घर बस जाए। मान ले 1.5 बीघा में तोहार कार चलिन जाए। हाँ, चलिन जाए। 10 बिस्सा बेची दीन जाए, तबो कौनो हर्ज ना है ना। हाँ बाबू, एकदम चला, सही चला, बात है। बियाहवा कटे न पाए, बियाहवा होए। हाँ। पैसा के टेंशन जिन ले, अबे हमरे पास खुद है 1,80,000 रुपये रखी है। खाता में? और का, तो कौन टेंशन ना है यार। कबो बताया ना बाबू, नहीं अबे तक जो ना गायब हो जात। अबे साले का कहते? अरे बाबू, तू समझे ना, अरे हमार कहा के मतलब है ना, हाँ। गरुआ जात बैंकिया वाला। हम जानी नहीं बात कह दे तू सब। अरे नाही बाबू, ओइसे बाबू जानता आजकल जिंदगी के कोनो भरोसा ना है ना। अब तुहिन का देख ले। हाँ। तो है वैसे जौन अटे एक गोड़ जमीन पे है, एक गोड़ कबर में है, कब का हो जाए कुछ पता थोड़ी है। वो तो हम मानता ही है। हाँ, चली बाबू। अनाप शनाप ना बोले चाहिए ना तोहका। अरे चली बाबू। हाँ चला, जौन करे चलता है वो का करे चलाइए। ठीक है बाबू, कहा तो बियाह सेट हो जाए ना। अरे पागल, हम कहा थी एकदम फिट है सब। बाबू, बहुत तेज घाम लागत है ना। बस, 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 रुक, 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 तई रुक तो। का बा बाबू? हम तोहका कही थी, तोहरे पेटे में समस्या है, दवाई खाए चला करा। हमका लागत भुलाई गया दवाई खाए का। अब तनिक देखा, लड़की देखे चलत ही, धोती ना खराब कइले आप, नाहीं जौन आटे बियाहवा उसट होइ जाए तो हमें। अब पानी या खेते में भरा है, वहीं चरी में चला जा, निपट के चला आवा। ससुर के नासी, उ सब दिक्कत नहीं ना। तब बाबू? यही गौनम बियाहवा तय भा है। लड़की वो देखे यही। ए गौनम बाबू? और का? अरे यार बाबू। हाँ। जानता है? का बा? हमका लागत है ना, हाँ। आज दिन सही ना है ना, हम तो गलत दिन निकला है लड़की देखे। हम तो कहते आवा चली लौट चली घरे, अब आने दिन आए हुए लड़की देखे हियाँ। अरे पागल, हमार कहे मतलब दिन तारीख सब सही बाटे, तू चलबे त खाली सही से। बाबू, ए गाँव में बहुत बड़ी दिक्कत यह है। कवन दिक्कत यह है? बाबू, हम सुने ही ना, हाँ। ए गाँव की लड़की सही ना है बाटी, बहुत लड़ंकी बाटी। अब शुक्र करा, उ खुदा न खास्ता में उनका बियाह होइ गया। हाँ। बियाह के बाद जौन आटे झगड़ा लड़ाई भई दुई परानी में। अच्छा। और तोहका लोटा बहाए के मार दी, तो मूड़ फूट गया, त का करबे? अरे यार, ओकर महतारी बेचारी कहत है, लड़की एक नंबर है, पढ़ी लिखी है, बढ़िया सक्षम लड़की है। चलत बताई। देख ला बाबू, हम तो कहत ही ना, आज हमारे बाईं आँख फड़कत ही है, और सही बताओ तो बियाह सेट होए ना, कैंसिल होइए। अब चली घरे, घरे चला। ये रुका, कहत ही ससुर आदि, चला, चला चुप्पे, कुछ हमरो कहा करा। कहत तो है, कह लेत ही बाबू, हम तो कहते ही गाँव यार सही ना लागत है। बतावे, इतना बिड़र गाँव होत है, दो चार ठे घरे है, और सही ना है ना यार। गझिन बिड़र से ना मतलब है, तू सीधे चला बस। चला, तोहरे कहा कह लेत ही, नहीं बुढ़ाई दाई कहबे, हमार कहे ना करत लौंडा हमार। इतनी मेहनत से मिला हुआ है 12, तो हमा बेआधा डालता है तू खुदे। बाबू। हाँ। बर तो हम ही लड़के, हमें कन्या मिली है। अरे उहे बियाह बर कन्या, सब एक्के तो बाटे। चला। पगला रहा, चला। बाबू हो। हाँ। हम तो कहत ही। हाँ। का चलबे लड़किया देखे, हटा, हम रणुए सही है, छोड़ा। तो मारो सारे दू डंडा भाई तो चल सीधे। बैठा चलत ही। अपने धै जोते यहाँ। बस रोका इठे। का बाबू? हाँ। ये घर आटे का? हाँ, घर ही है यार। हम तो कहते बाबू। का? यार, ये तो देखे ताके में बना ठाना लागत है, बहुत अमीर, और हम तू गरीब, बतावा, हमसे बियाह करिहैं? अरे यार पागल, उनका खाली बढ़िया लड़किया चाही, सक्षम लड़किया चाही, अमीर गरीब से नहीं मतलब है। बाबू, एकदम सोच ले, हम तो कहते देखत है, ये सब दुई चक्का से चलत हैं, हम तो साइकिल से चली थी। देख ला, का तो बियाह जौन अटे, उसट न हो जाए, नहीं बेइज्जती बहुत तगड़ी होए। अरे पगलाऊ, हम कहा दी, तू उसट के चक्कर में ये रहा, एकदम पूरी बात भय है, सब क्लियर है काम। हाँ। हाँ। हम तो कहते बाबू, आओ चली घरे, छोड़ा रहा है, हम बियाह ना करब इतने बड़वारे घरे। पता लाग जौन आटे, हमको तो ओकर नौकर बना के रखिस घरे में तब। ई सब बात नहीं ना, तू चुप्पे चल के बैठे बताई। चला। चलत ही। आवा। अरे हाँ, अरे पागल, खड़ी कर साइकिल, चल बैठ। हम सोचे घरे चले के बात करता राजू। बतावा, वो सारे आशा में है तो ससुर नाती। बैठा चला। लागत है आज हमारे दिन गंभीरान है। बैठा। तू बैठबे कि हम अकेल? बाबू। हाँ। हम तो कहते केउ लागत है, ये नहीं, नहीं इनके खिया। चला आओ, चली घरे, छोड़ा झंझट। मार अभी एक घंटा में बैठा रहा, सूधे रहो वहाँ। हाँ भैया, कहो। ए भैया। आइए। हाँ, आवा। हे भगवान, कहाँ फंस गए हम? लागत है आज सटाप करे बाबू को अपने जय राम भैया। जय राम। बैठा। जय राम भैया। जय राम। का हो यार, कैसे उल्टा बैठ गया है? डॉक्टर का उल्टा बैठ गया है? ओ, कुछ ना बाबू, हम आवत रहे ना तो हमका एक मनई मिला रहन है, उ कहिस कि जौन आटे केउ मुँह देख के बतलाया ना। अच्छा? हाँ, नहीं तो अब यह उसट हुई जाए। तो का हो? हाँ भैया। जब मुँह नहीं ना दिखाए तो यार फिर कौन देखा डाकी? अरे भैया, जान ले, हम एकदम बहुत सही लड़किया ही। अरे तू जानता है सही है यार, हम हो के जाने के चाही। कहते भैया, बाबू से हमरे बातचीत कइले, बाकी सब सही है। अरे सीधा तो बैठ जा कम से कम। कई दिन ना बाबू, आज हमका केउ मुँह न देखे के चाही। कहो, बियाह इनकै होए चाहे तोहार? अरे भैया, इन्हें बियाह होए के है। यार, तोसे कौन बातचीत करब यार? तो अब यह चीज जम्बई करत है। बस यह चीज तो कहत ही। अरे हेमू देखबा यार। होमू लखंग मना है भैया, ऐसन बतला ले, जौन पूछे को पूछ ले, जौन बतलाए को बतला ले। अच्छा चल बोल, बतला, ऐसे बतला। अरे चला रहा दे। हाँ। हमही नौकर जब आई जाते, ये हमू को लखंग मना है ना। अच्छा हाँ भैया, सही कहा, तई बोल बतला ले, अब इतनी दूरी आए ही घामे में। अब का भा हो? भैया, अनजान मनई से बतलाए के मना किया है ना, बाकी हम अपने बाबू से बतला नहीं सकी थी। अरे ससुर के नाती, जहाँ बियाह तय भा बा उनके हियाँ आया, पगला गया हा तू। अरे बाबू, समझा करें, हम तो इनके लायक ना है ना, हम तो कहते चला बा, चली घरे। तेरी पगले, हम कहती पूरी बात भया, बियाह एकदम तय भा है। भैया, हम तो कहते पानी ही पी ले यार। अरे भैया, आज के दिन हमरे बाबू के उपवास है, पानी दाना ना खाते पीते। का हो? हाँ भैया। ये बतावा यार, तू कुर्सी पे तरह कैसे बैठा है? नीचे गोड़वा रख के बैठ सकत है? अरे नहीं भैया, जौन हटे, आज के दिन ना हमका जमीनी गोड़ न रखे के चाहिए। यार, तो फिर कैसे आया, उड़ के आया है तू? नहीं भैया, अपने बाबू कहुए बैठ के आए हैं। अरे लौंडे, का भा गया? उ का हो गया बातों करे? अरे कुछ ना भाई बाबू, समझा कर, हम तोका समझाओ तो तू समझत ना है ना। अरे ले ले, हंसिया खुरपा काट लेना किया हमारे। ए भैया। हाँ भैया। तनी तू हमरे मुँह लखत बताई। का भा? तनी और हमर घूमर बताई। ओहो। ए तेरी की, तनी घुमावा तो। हथवा हटाओ बे। ओहो, तब तो मुँह चोरावत हैं। का हो भैया? हमारे यहाँ चोरी करे आ रहे हैं। करे? नहीं बाबू, कुछ ना, ऐसे कोनो बात नहीं ना। तो भैया गलतफहमी होए। तू बताओ, हम घरे से कबो निकरबे ना करी, तो कहाँ चोरी करे आऊ? अरे ससुर नाती, तबाया मुँह न करिखा लाग है का तोरे? करिखा ना है बाबू, हम आधी रास्ता हमका दुनिया के निपोरा बतावत हा। हम तो कहा थे भैया इनका लिया जाए, अब कुछ होए हवाए ना। ये बताओ, हमारे घर में चोरी करे आ रहन, पकड़ा गए हैं रंगे हाथ। पर बताओ रे, कब आ रहे थे? हम ना आया रहे बाबू, जो ना भैया कोनो गलतफहमी भय हुए, पूछ ले चाहिए। अरे तो हम कहीं तब बेचारू कैसे कहता है भाई? हम इनका आवाजिया से तनी तनी पहचानत रहे, लेकिन हम कहे अब चेहरवा देख ली तो फिर क्लियर करी। वो आधी रास्ता से हमका परेशान के है भाई। शादी बियाह ना होए, जानता है कि ना? तू जितना बता रहा सब यार गड़बड़ है। तू कह रहा लड़किया में हमरे कौनो ऐब नाई बा, और काहे नाई बा? ई दारू, गांजा, शराब, सब जौन कुछ भी है नशा पत्ती वाला सब करत है, चोरी तक करत है। नाहीं बाबू, हम चोरी वोरी ना करी। कर लौंडे, तो हमरे, मतलब हमरे चोरी नशा पत्ती सब करे थे तय? कुछ ना करी बाबू, हमका लागत इनका जो ना रात में देखावे ना भा होए। और अब देखा कैसे बताता हूँ, रात में देखावे ना भा होए का मतलब आ रहे हैं, हैं? देख ले। अब बताओ, इनके बात सही नहीं करती है नहीं? अरे नहीं बाबू, अच्छा तू हमारी बात बतावा। हाँ। चोर चोरी करे आए तो रातिन में आए का दिन में आए? हाँ, तो रात में तो आ रहा है। अरे पकड़ा तो गया। अरे हम ना यार, यार तू एक बात में कहा था, हम तो कहा, तोका पहले न बतावत रहे ना, गरीब मनई देख के बियाह ना करिए, सब बहुत अमीर है। अब चली घरे, करा ले। असल में आदि तो है, सहुरवा वैसे है, तो हाँ सहुरा वैसे है। ले नहीं के कौनो कौने हमका टिका देबे। भाई हाँ शादी बियाह तो है। जय राम। अरे भैया जय राम, गलती क्षमा करे। चला, जौने डोली डाड़ा आए बाटे, वही डोली डाड़ा लौट चला चुप्पे। हम तोहसे पहले कहत रहे बाबू, चला जिन गाँव में बेइज्जती होए। अरे तो हमका साफे साफ बताए हो तू। चला। लूट मार के धइले है इनका हम। चला आवा गरमाना अच्छा। राजा मुहलम डंडवा ये भाई तोका हम। जय राम भैया। जय राम।